केकरे बियाह के बेड आए सरवा ई? होए तो बियाह, जाए के ले देखी। यार, इतनी गर्मी बाटे, 2 दिन बाद लाइटियो आए रही। आज खूब अच्छे सोए, लेकिन बाबू हमरे नहाने में जाई। अब यहाँ इतना मेहनत करी सार, समझे ना तो फोनो करनी कौन हिम सारेन मरद बाटेन। हेलो, हाँ, कल मिल जाए, 10 ही लाख ना पहुँचवाए दे। बाप बेचे चाउमीन और बेटवा के नाम आइसक्रीम। अरे, देखा ना यार। यहाँ गर्दन होइ गया, के यहाँ बाबू कहेन जा धान लेके आवा। चली देख ले, ओके हुआ आवा तीन चार। क्या मस्त ही लाग बाटे। दुई धान चल ले सियार गाय, अब ओकरे के लगाई ले। ओके, अब जाते हैं। लगाई ली भाई, आई हुई है सर बाबू। का भाई ये? अरे? के हमरे में धान उचारत है? अरे भैया जानता, तू निरावत रहे था। अबे हम कल ही लगा, तू आज निरावत है? अरे यार, हम के जानता, कह दे। तू तो ये बनवाई आई है तो? आपन नहीं है, हम के कह दे। आपन नहीं, तू हमार धान उचरबा? ते बोलबे ते? बोलबे ते, बोलबे? बहुत मार मारे। जाई तो भैया नहीं, इनका हम चपवाई थे। बहुत तगड़ा चपवाऊ, सबसे बड़ा गुंडा के लगे जाब, इनका चपवाऊ, हथो गोड़ो तोड़वाए जाऊ हम। अभी हमारे असलियत देखे ना आए हैं। बहुत मार मार मारे हम सारे। जाई जा, जाई, इनका हम लतिवाई देब, कड़वाई देब, गुंडा के लगे जात, सबसे बड़ा गुंडा के लगे। इन्ना सरवन गुंडवन सारे जंगले उंगले में बैठे थे, घरे दुआरे ना बैठे। लेकिन सही बात है, बैठे कहाँ बैठे, पुलिस उलिस सारे पकड़ ले जात हैं। यही खातिर जंगले में रहत हैं। अच्छा, ये वो गुंडो है, का हो? अच्छा, तारीफ करत चली, अरे, बहुत बढ़िया मनई है यार, ई तो सरवा एक नंबर नीच है, बहुत बढ़िया है यार, गुंडा उंडा है यार। सुनत होए अच्छा सही बोली, अरे, बहुत अच्छा मनई है यार, तो सुने ही। एक नंबर नीच मनई है यार, अरे सुन ले यार, गलती में बहुत बढ़िया मनई है यार, ई तो। साहेब। हाँ भैया लल्लू लालटेन, का बात हो का? अरे यार, एक मुझे बहुत मार मार भेसा। बैठा, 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 पूरा बैठा, पकड़ लीजिए, पकड़ लीजिए। एक मुझे बहुत मार मार भेसा। का नाम हुआ है? सरवा, वो बाके बेटौना बिहारिया ललवा। बिहारी ललवा? हाँ। हाँ, ये काम टेंशन नहीं लेते। अच्छा, ता यार कुल फोर फाड़ आए हैं। का मैटरवा रही जौन तोको पेल दे? हमरे खेते में धान उचारत रहन, उहे हम बोल दे, हमका मारे लगन। दुई धान, दुई धाने खातिर मारे। बस? हाँ। कुछ मंगाए गांजा वाजा पिए थे? गांजा वाजा नाई पी हम। चला ठीक है, तब काम होइ जाए, लेकिन पेमेंट लागे। दई देब, मैं सझवा तक उनका पीट देहा, बस सझवा तक हम लाई दई देबै। चला ठीक है, होइ जाए काम। हाथो गोड़ो तोड़ देहा सारे के। ठीक है, ठीक। बरवा ऐसे बीचों में छोल देहा, चोंडा कइ देहा। चला ठीक है। तब हम चलत ही अब। चला ठीक है, ठीक। अरे दत्ता हो दत्ता, संभार के जा, संभार के जा। संभार के जाबे करबे, बहुत मार मारे हम छतवन कारवन। चाची हमरे भेज देन छियार जा देखा के तब के जाए नारे में पानी पीने थे, खेतवा देख ले, कोनो कोनो बात ना थे। जोते थे, ठीक है खेतवा। धान लगावे के है छियारी के, ना घाम बाटे। चली देखी फिर आगे काम। मेड़वा छियार कट के बीच बांध दे क्या? मेड़वा उपाही की छिनार। हियाँ रे, हियाँ आओ। आवत ही, आवत ही। की है या नवा नवा मनई। चली देखी थे। केकरे बियाहे के बेटा है सरवा ई? इहो ऐसे ही किया है, जाए पहले देख लीजिए। हाँ भैया, बोला। यार, तू बहुत बड़ा गुंडा होइ गया है आजकल, सुने रहे। नाहीं यार भैया यार, हम किसान लड़किया ही यार। कौन है ये लड़के तो मारे रहे खेतों में दू धाने खातिर रे? अरे यार, उससे मार दे रहे। काहे? ऐसे मार दे यार, बदमाशी ज्यादा दे रहे हैं कहीं। अब हमें पैसे मिले बाटे, तो कहाँ काव करिए, तो मारी छोड़ी अब। अच्छा, कितना पैसो दे बाटे मारे खातिर? 10 लाख रुपये दीन है। हाँ, तू हमसे 20 लाख ले ले, फिर पैसा दे। चला ठीक है, लेकिन पता न चले क्यों है। चला।